पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। औरतें बड़ी जिद्दी होती हैं भैया, वे अपने ही मन का काम कइके रहती हैं, जौने कामे में उनका संतुष्टि मिली, वह काम वे करिहैं। आदमी के रिया के बात मान नहीं सकती हैं। और न मानो तो इतिहास उठा के देखो। अब इतिहास कहाँ उठइहो? याक पिक्चर तुम देखो, शोले पिक्चर सब कोई देखबे किहे भैया। वही मा बसंती जौनी है, तो बीरू लाख मना किहिस कि गब्बर केरे सामने न नाचो, गब्बर केरे सामने न नाचो, बसंती इन कुत्तों के सामने मत नाचो। लेकिन बसंती मानी नहीं, गब्बर के सामने नाचिन, खूब नाचिन, गाना गइन। बताओ, वही स्थिति में यहाँ मेहरुआ जौन है, आदमी के कहा नहीं मानी। कहा के मतलब है, मेहरुआ करी तो अपने मन का ही करी। उनका गब्बर के सामने नाचक रहे, कोई कहत रहे, "बसंती, इन कुत्तों के सामने मत नाचना, मत नाचना", लेकिन वो नाचती रही कि "मैं तो नाचूंगी", और नाचती ही रही। अपने ही मन का भैया करिहैं, और बाकी हमका तो भैया पहचानते हैं।